आज ले जाबा ना? हाँ। तो आज रतिया देबू? तो देबू ना कि जरूर का? ये का? अरे का मारी बौराई हो सुबह सुबह में? बौरान तय है कि हम आई, बता। तोहर देवर है। ए, जवन देवे कहीं न, हमने देवे, मतलब हुआ, अरे पिए बिना चक्कर वाली। पिए बिना, पिए बिना, आई बता। अरे हमरे राम हो, ठेहुना से एकदम डोली ना जात बाटे। हाँ, अरे राम रे राम। अरे का मारी बौराई हो सुबह सुबह में? बौरान तय है कि हम आई, बता। तोरे लाज ना लागत, सास खड़ी बताई सोई बाटी आए? करे उठ, उठ ना, चौकी दे, फाट जाई, बड़ी बड़ी उठी का है? अरे भाई, ये लेकिन बुद्धि ना होत बा बोले के। हाँ, बुद्धि ना होत तोहरे, बड़ा सौर बा, ये नइहरे सीख के आओ। सूरज भगवान आए गए उठ के मुहारे पे, अब ऐसन फुफकार के सोवत हौ जैसे लागत हट गया, रात भर ड्यूटी करे बाटू। अच्छे, तोहरे इतना ना बुद्धि बा, शर्म ना लागत बा? 10 बजे राती तक काट के आए, सोई भी नहीं लेटते। करे तोहरे साथ में हमहू आए हैं ना, हम तो उठ गए 4 बजे, छोटकी उठ गए, तोहरे तो लाज शर्म ना लागत। कहीं जब बड़ी हुई के पीढ़ी खराब करत है, छोटके देख देख करी है, वो है ना। अच्छा, सुबेरे सुबेरे मुड़े कचर कचर जिन करा, जानू ना है। ए, नहीं कटबो ना करब, छोटकी के लिए उड़त हो ना, तो उड़ू लेके। करे तो कुछ तो शर्म कैले का उड़त है, बुढ़वा गवाटे खेते में पे आई, सबके गड़िया डंडा डाल के उल्टी। सुबेरे से निपुरत एक 4 बजे, 3 हाँ, तो इहो सोच ले, सहूर से रह रही, तोहरो गड़िया में डंडा डाल के उल्टी। हमरे जिंदगी भर के तो बुढ़वा उल्टे सब तहने आ गए, तहने उलट। हाँ, तो ऐसे सहूर चल, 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 हंसुआ जब बुढ़ाई ना तोहर ई हाल बा, बुढ़ाई में काव करे, जवानी में काव करे, वो बुढ़वा संगे भले उल्टत रहा, तबे तू सही रहू। अबे ते बुढ़वा कारनामा ना जानती, दहियारा के नाती बड़ा छिनारा बाटे, उ तो हमरे ऐसा रहा जवन हम टिहिट गए ना, दूसर का मुँह होती ना भगते फिरते। चल, चल। रे राम, रे राम। तब का? दो चार मिला का ऊपर रियाल है का तुम्हें छोड़ के? अरे बुढ़वा बहुत हउगा, पातर छीतर है, ओकरे मन के नाय है, ओके चाहत रहा हट्टी कट्टी, लेकिन उ तो हमार माई चंपा बजाए दिहिन बियाह कई के। अच्छा। चल। काहे? काहे तू काजू पास्ता बादाम लिया खिया खिया मोटवाई दे हो तू? हाँ, काहे ना? मोटवाई देबै करबू, हाँ? आ जब तक ऐसे पीटी त नाई, तब तक आँख खुलत नाई माई के। चिरई चू चू करत है मुहारे पे। चल हथुआ ले जल्दी। आदेश लगाओ तो ऐसे लगावा। अरे हाँ, हम ई कहा ट्रक जब ना, हाँ। तब आज रतिया देबू? तो देबू ना कि जरूर का? अरे का मारा चाहिए, हम कहे 70 वाली दे दी, मार के पी जा, जौन पी ले। ऐसे कहा ना, ना, हे नुकरी के देती जब बाबा। अरे ऐसे मत बताओ ना, ऐसे बहुत काम करे थक गई ने। ये हम ई कहा ट्रक जवन हो, इसे दे देबू जवन हो तो हम पी लेब ने। हाँ। का? का दे दी ना दिखाड़ू? का बुढ़ऊ? तहार छिनारपन ना छूटी? अरे हम उहे दरुआ के बात करत रहे, ये जवन हो। ऐसे कहा ना, हाँ। नहीं तो हम सोची का मांगत है। ऐसे चढ़बाई चढ़ ना तगड़ा टूट जा बाप भाई। अरे नहीं, नहीं। हाँ। हम ई कहत रहे, तोहार हम देखत हूँ दिन भर से लगाए है छाता जवन हो। तो सोझे कहा ना, हाँ। तो दरुइया के नाम ला। दिन भर काम करत करत एकदम जीव खिसिया जात। चली धनिया नोच ले एकदम। और का बोल जात है, आज एक हफ्ता से कटनी लगा बा, और एक एक पसेरी सरवा आटा साना बनवा, और का बोलते खियावा, और एक एक पसेरी चावल चुरवा, एकदम ब्यूटी हमार करिया हो जात है एकदम। बतावा बनवत खियावत। कहाँ करिया होइ जात हऊ? मुसही नस्ताए रहू एकदम करिया बुझाइने। हाँ? करिया होत जात है। अरे त कौने आँखी गा रहू देखै, कौने आँखी गा रहू तब ना रहू देखत नाई रहू। हमरे बेटवा के जोड़े, लेकिन हम बियाह कइले है, कहे ज्यादा गरीबे घरे के लड़की बा, लेकिन जब से आए बाटू तब से तोहरे रोग बिरोग छोड़े नाई चाहता। एखे ऊ बाटे, बर्धवन की नाही, हथियन की नाही, खड़ के उखाड़ देत हौ, खटत बा इतना जीबूता, और तोहरे अरे तू अपने माई बाप घरे खटेली रही होई, खटावत जुबान लड़ाइबू, जुबान लड़ाइबू, अब है चौका लाठिया। जुबान लड़ावत हन कचर कचर हो। हाँ, तू एको बात रही होई अपन अरे बाहरे अरे खटे हम ना खटे है। बातिक तर डाल लेवा करा जानू। ई बतावा, लइ चला खोट के तनी ते घरे चटनी पीस दू, आलू बैठाए दू एक टोपा, और छील के चटनी, गुड़, आलू खेते में लइके आवा पानी। चलत है हम तनी देखी हऊ, एक जना से कहि देई काटे भी दे, और उ अकेले काटत बनाए तो उहो गुस्सा उस्साई जाई, चली जाई नैहर त बल गेहूं कटाई और दवाई। एक त बुढ़वा हमरे पता न कहाँ बाटे मरत। ए, जैसे तू कच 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 कर, उहो चट है, का बोलते बुढ़वा के लइके, उहो कचर कचर करत होइहैं, कत्ता होइहैं। ये देख, हमरे बुढ़वा छिनरपन जिन लगाई जानी, हमार बुढ़वा इतना अगर छिनार होता ना तो दुनू पतोह छोड़े नहीं होते घरे में। हाँ, ऊंच नीच कई देहे होते। हाँ, देखी तो वही बड़की खाली आगे पीछे वही जा देखा खेतवा तो बड़की का दे देहे होई, तहू दे दे। हमरे बस के ना, हम नहीं। काहे तोर खियाई जाई, दे देबी, तहू दे दे। सोना चांदी, हीरा मोती, पैसा कौड़ी, हमार बुढ़वा ओके माना तू टाइम टाइम से दे दे पैसा कौड़ी। हम गरीब माई बाप बिटिया है, हम ना दे पाइब। तोहार बड़की देत बा, उलट पलट के दे, हमरे बस के ना बा। ऐसे तै नगद हबो ना करी, उ लेबो ना करी। बुढ़वा हमरे पैसा कौड़ी से उहे भरी बाटे, उहे देवे लेवे लाए बा। हाँ, चल अच्छा, खोट के लेके आई पानी, देख भुलाई जिन। आओ, आओ, एक आध पाटा तहू तनी कटवाए ले जाने। ए, देखा, हम कटावे आई, वही ना जानू कि ना, घर में खटत खटत खुदे खटाई। चल, एक बेला हम रोटी पोई देब, आओ, आओ, तहू कटाए ले तनी, सियार हो जाए, देखत है पट्टीदार अट्टीदार के कट गया बाटे। हमरे हर काम पिछड़ा रहत है रे, हमरे राम हो राम। हाँ, आइब कटावे, अब जैसे आई पता लागी, कुल काम होई बड़की के, कुल नाम होई बड़की के, और सोना चानी गढ़इये बड़की के, साड़ी लुग्गा खरीदिहे बड़की के, और चली हम कटावे, हम काहे जाई कटावे? हम खाली बनाइब बस, खाना बनाइब, जेकर मर्जी कही। आज बनइबो करब, आज चलत हई दाली में नमकवई ढेर के डाल देब, आज बढ़िया झुरवाई देब सबका। सही से ड्यूटी लगाए है तो सही ड्यूटी करा, तबे हम नहीं तो तोहरे ऐसा बुढ़वा 10 ठे खरीद लेई। अरे हमहू तो तोहार ड्यूटिये करत है बराबर। तो छिनरपनाई जिन कराइए तनी। हाँ। का दे छतवा लगावा। हाँ। के उठ उठ लखा था बड़ा ऐसे ऐसे निहारत है। अरे तोहार पतोहिया बड़ी नगद है रानी। अब पतोहिया तू हमरा लखत है, अब वो तोहार ना, अब तुझे पोछ लेबही हम। नहीं, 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 नहीं। हाँ। भाई ये बगल लखत है, भाई वही बगल लखत है। तो ये, अच्छा ये पहले बता, वही जमाना में तू छिनरा त नाहीं रहा का बुढ़ऊ? नहीं, हम सुधर गए रे, हमार बुढ़िया खुदे इतनी नीमन हो जवान हो। तोहार बुढ़िया कहते दिखाए हमार बुढ़वा बच के रहो, नहीं तो दिन दोपहर उठाए के। अरे नहीं, हम तो छोड़ दे। हमार लड़का सियान सियान हो गए जवान हो, पतोही नाती वाले हो गए जवान हो, हैं? हाँ, पातर नहीं बाबू, अब बड़ी। अरे उ कुछ ना, चाहे जे होई तो उसे का मतलब, तू करा, हाँ? का करी? अरे तू कमवा करा रानी जवन हो। अरे तो ऐसे प्यार से बोला करा ना रानी। यही हथियवा उठाए लेने घुस जाए जवन हो, समझी ना? करके नैहर से आई थी बीटेक बलम, मर गई मैं गेहूं काटते काटते। कर नैहर से आई थी बीटेक बलम। का बताई, बुढ़िया छिनार न अबहीं तक ई ना कहे, सुबेरे से गावा पतोहिए काटे, कम से कम एक लोटा पानी गुड़ दे आई ना, मतलब ही ना पहुँचत कौनो। का करे, अइहें करिया न होइ जइहें, फेशियल कराई हम, डेरात हइन अपने बूढ़ा, हाँ, करिया होइ जइहें, बुढ़ऊ कैसे देखिहें, दूसर मेहरारू न पटियावे लगिहें, होइहें यहीं गुलछर्रा उड़ावत बुढ़ऊ संगे, नहीं सोई होइहें, नहीं तो और कुछ करत होइहें। का करें, बुढ़वो वैसे बाटे, छिनरा बाटे, बुढ़िए के छोड़ई ना चाहत एक्को दाएं। और बुढ़िए वैसे बा, बुढ़वा के लगे सटी रही हैं हरदम। इन्हें देखिए, इतना बड़ा बड़ा बिटिया रे, छिनार हलिए का। इतना बड़ा बड़ा बिटिया पतोह होई हैं, पोती पोता वाली होई हैं, ना शरम लाज त हइये ना हो। कुल धोई धोई पीन आए हैं, तो का करी हैं? जाए जाए, काटी ले, खाए के हमने बाटे, हमने के लड़के बच्चा खाइए ओकर का। अरे राम रे राम, जा, इहे हंसिया बनवाई लेके ले चलत है, मुँहे पे मार दे बोल करे। कहे, "जा हो बाऊ, बाजारे से दतेरवा हंसिया लेके आओ ना, इहिस काटा, पैसा ना खर्चा होई।" इना कहन मनई लगाई ले। बतावा, ऐसे कैसे अब्बे हाथे होथे में लग जाए, तब बनइहे खियइहे उन्हें लोगन। अब हाँ काट के चला, बनवहू खोए, मजहू खोए, एक एक। का बताई, धई देब काट काट, तबे न सही रहे, तबे न मलिकाना देखइहे। वही है, एक पहटा लेके झुल्लत हऊ। अरे जवान, तनी खून पानी, तनी फरहरे काटा। बोलो जी, नहीं तार मुड़ियो काट के धई देब, जानू ना। हाँ, कटवाई करबू हमार मुड़ियो, दे हंसियवा हमारी है बा। हाँ, उहे पतन कौन हंसिया बा? हे बेटा अलगे होइया बा, चल, हंसिया चल, चल। अलगे। देख, आनी पानी के दिन बाटे, भगवान कब गरजइहे, कब बरस दइहे, कुल खराब हो जाई। काट के जितने जल्दी निपटाए लेब ना, उतने सही बा। हाँ, काट, चला, काट। काटा, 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 हाली, हाली। ए गेहूं काटब ना, करौले बानी राजा फेसियल, गेहूं काटब ना, करौले बानी। अरे, जितना तेज मुँह चला, उतना तेज हथवा चलावा। हाँ, चलावत ना, अबहिन का हुआ त कुल मुँहे में गर्दा हलि के बाटे। जानू ना, बोलावा जिन। आवत हइन हाथ झुलावत के। कहे रहे खेतन पानी लेके आई, और तनी कुछ खाए पी दे ले आई। आवा, आवा माई, आवा, देखा। हाँ, आवा, आवा, दुनो सास पतोह राय बनाए चलू। अबहिन तू आऊ तो नहू बहुरत हई। अब तक हम अकेले रहते हैं 4 बजे से। अरे, ऐसन बात नाई दुल्हनिया कि हम तोके अकेले खटावत हई। अब का बताई, ओकर तनी तबियत उबियत खराब रहत है बेचारी, तब वो घर त करता ही बाटे। हाँ, उनके हरदम जब खेती बाड़ी काम आई तब रोग चापे रहत है। अब तोहरी की नाही नाही फरहर बा त का करी, अब निक बेकार चाहे। हमारी फरहर है, खटाई के मारी ना बा। का हो? अम्मा, घरे ट्रैक्टरवा वाला आए बा, कहत बाटे गहुआ कटाई गो होए, तब गजहरी लगाए द, दावई के बा। अच्छा, दहियरू को नाती के लूट मची बाटे, कह दे तू चलता तनी मामा गोलिवाए देता, हमार गजहरी लगवाए देता। कहो अम्मा, दूनो जने हाथ झुलावत के आऊ है, इना कहू तनी गुड़ उड़ ले चली, पानी ले चली। ए अम्मा, अरे पनिया ना लाई। गुड़ा जवन लेके आए रहू ना, वही का बोल जात है, कुकुर उठा ले। बरंडवा में रखे रहे के करियाई कुतिवा उठा के लेके चल देहे। अरे कुतिवा तू का खाऊ, पकड़ नाई पाऊ। अरे मुँहा में के का दुई भेली हीच लेहे हो तू, एक दुई भेली बच गया होता है। अरे उ नगिनिया रही, नगिनिया। डस ले तोहे लहरौ ना दे माई, तू सब आए हऊ हम्मे लुटावे बिलावे बिदा एकदम। हले ले पकड़ हंसिया। अच्छा अम्मा पैसा दे दा, समोसा मंगाई दे। हाँ, उनके दुकान में समोसा ना, इतनी बड़ी जिभिये भराता, तन्ने काट दोनों मिली पहटवा हल्दी हल्दी ले चल। हम तनी देखी बुढ़वा हमार कहाँ निकला बाटे। हाँ, हाँ, जा बुढ़वा भी एकदम छपटियात हऊ एकदम, देखे भी जीव नाहीं माना। अगर एक पल ना देखा जैसे लागत है एकदम अखिये उल्टी जात बा। बुढ़वा हमरे धड़कन फेफड़ा में बसा बाटे। हमने के भतार कहाँ है? बुढ़ाई दे तोहरे फेफड़ा में बसा है, हमने के जाई विदेश बसा है। हे देखा। खाली पैसा चाहिए, पैसा। हाँ, तो तहनो समय बाटे, तब बोलाओ अपन भतार कमाई कमाई लेके सो बैठ। अब्बे जब भतार रहिहैं, एको महीना न रहिहैं, तब तक जा कमाए जा। पैसा है ही ना, बहू ना काम होत, भैंसे ना होत, अरे, भेज देबू। अरे अम्मा, जाओ गो, वही दुआरवा खड़ा बा हो। हाँ, बड़ी जिंदगी। जा ट्रैक्टरिया वाले से मिल लेबै, और बुढ़वा के तनी पहिले खोज ले, देखी ट्रैक्टरी बहुत मिल जाई दा, वहाँ। हाँ, देखा कत्तो ले छिलवा बाटे, बुढ़वा ले करवा ले, पट्टीदरवा नदी गड़े से आगे बढ़ाई खाऊ गई। चला, अच्छा, ठीक बा। ठीक बा, देख कटाई लेत है, जा। हेरत बाटेन है। हाँ। हाँ, और तनी जल्दी फरारी दोनों जने हाथ चलाऊ। चला आए हो, काटा है। हाँ, तनी देखा झोटी झोटा जिन कैलू, दुनिया हंसाऊ जिन हमार। ठीक बा? नहीं। काटा तनी फरारी। अरे अम्मा, काटा ही कौन में झोटी झोटा करे वाली बात हो, काटा हो, चला आए हो तो। कार दुल्हन, हमार तबीयत ना ठीक बरे, हट। का कहू है? हमार तबीयत ना ठीक बरे। हमहू ना काटा बोटा, अब्बे चल काटा, थोड़े काटा, कम से कम संगे रहबू, मुँह बलारत रही। चल अच्छा। अकेले रिखियोन मतिन कब से काटत है। चल अच्छा कटाई ले, चल अच्छा हाली हाली दुई पहटा कटाई ले, ओकरे बाद देख अम्मा का सामने कटाई ले हाली हाली। हाँ, ओकरे बाद हम त हइये है ना, अंगाऊ काढ़ी है हम ही। ए, का हो? अरे हम ई कहत रहे जवन हो, तोरे कई लड़का है? अरे हमरे 12-13 लड़का है। ए, ई फलानवा बता कनी का खेतवा में वही करत दुल्हन। यही के बा हो, नतियन छाता बनने लगाए तो है। तोहरे फलाने बड़ा सेवा करत है ना आजकल देखत है। आय, तोहरे फलाने कहाँ घूंघट तोपत हऊ, हमें तोसे बहुत काम रहा जरूरी। हाँ, बोला बहिन, का कहत रहे दुल्हन ना, हमरे उहे गेहुआ काटे के बाटे, चाहे दिहाड़ी काट दे तू, चाहे पैसा ले ले तू। कहो, कैसन दुल्हन कहा तो तोहरे दास चला गा का बहिन? हे, कैसन तोहरे बुढ़ऊ भागत है, निहावा बुढ़ऊ। अच्छा, तू हे अपने बुढ़ऊ कह दे, बुढ़ऊ काट दे। अच्छा, देवर हन त कह दे, तू काहे ना काटे बिना? अरे हे बुढ़ऊ, कहाँ जात है? अच्छा। एनहु लजात हन तोहरी की नाही। तोहरा जोड़ी पाड़ी देवर है। राजू। कहो, कहिया रखना अति करे, ई बताओ, हमने खटत खटत मर जात है खेते में, त ई एनके आइया का आए है सावत के छाता में। करे, ई बताओ, ई बताओ। अरे घुस गया हमरे। घुस के मारे छेद हो जाए तोहरे। तोरे दहियरा के नाती, पतोह बेचारी अकेले निपुरत खेते में, और हमहू निपुरत है, हम मनई खोजे के मारे एकदम खा पिए भुलाइ गया है। कहत रहा हमार पेट झरत रहा, पेट झरत रहा, टट्टी हो जुलाब पड़त, हम खेते में ना जा। हम आउते रहे, इन जवन देवे कहे न कि हमने जब मतलब हुआ, अरे पिए बिना चक्कर वाली। पिए बिना, पिए बिना, ई बताओ, का करे यार, अच्छा। ए ए करे है, रोत है, कूची दे है से मुहावा है त। अरे हमारा जवन है, पुकारे हमर रतिया देवे बिना जवन है। तू लेवे बिना चला आया, हम मरी ग रहे। पिए बिना 70 वाली। केतना पीबा, भैंसी गोरू मूत पी के मरी जाता, तू नेगत रहत हमार जिंदगी छूटल। चल रही दहिया हाथी पूरा अक्खा दिन भर गेहूं तोसे खटाई जब तक तोरे तब झुराए न जाए। छोड़, छोड़, कटैया घुसी आई नहीं। चल, उठ, उठ भैंसवा उठ। साँड़ एस खाली रोज हेतना, हेतना चापे चाहे दोहतिया के पाँच रोटी, छह रोटी मसा के जावा, आए हा दूसरे गेहूं कटावे। उठता है ना। अरे हम उठा, हमार घुसी बा अंदर में। हाँ ना, उठ, उठ, उठ। हाँ, उठ। रोवत है, रोवत है, भाई नीन के लड़का। चल ना, ये रखना तू। चला। ते छोड़, हमें छोड़, छू मत, अब तो हमें एकदम दुश्मनी तोसे हमसे होई बा, एकदम हम का बताई, उनके आइया के ऐसन हम बताई थे, जाई थे उनके घरे, उनके केहू भतार ना मिला, हमरे भतारा मास लिहिन। ओए माई छिनरा, निपुर जाए उनके जाए, जैसे भतार दूसरे के भतारे खटावत है ना, वैसे उनके बरकत ना होए घरे में। इहे दहिया रखना के सार है, इहे कंचोदवा सार है हमका।